कोमल बहिनी, ए कोमल बहिनी, कहूँ जात हू एतना सज धज के तैयार बनी ठनी? बताओ, एतना नीक नीक सूट पहिर के कहाँ जात हो? हाँ दीदी, अरे जीजा हमसे कहेन चलो तुका घुमाई लाई खूब दूरे, यही से हमहूँ तैयार यार बैठी हन। का करी, बहुत घरे रह रह जिउ कचाई गा। जीजा कहिन चलो तुहें हमहूँ तुहूँ साथे घूमे आ जाए खूब दूरे। सही में कोमल बहिनी, उ हरामी दहिजरा पूत कहिसी तैयार होई जा, ओकर मरी के खैया पकड़े, हम्मे तो कहूँ नाहीं लइके जात है घुमावे टहरावे। हाँ दीदी, जीजा हमसे कहिन चलो तू तैयार होइ जाओ जल्दी से नी, आ हमहू तुहू चला जाई कहूँ बढ़िया दूरे रेस्टोरेंट में खाना खावा जाई और आराम से घूमा टहरा जाई। आवे दहिजरी पुतऊ जौन अपने मन के होई गए हैं, जौन हमरे बहिन का फुसलाए बहलाए के ले ले जाते टहरावत है। और तुहू नाहीं सोचत तनिको भर कि हाँ अपने जीजा के साथ घूमबई तो बियाह गवन तय होई कि ना होई। अब आवे आज मरकटन का करनी उतारे ली थे। अरे दीदी, जीजा हमसे कहिन ना तैयार होई जा, चलो तनी घुमाए लाई तुहू कहिया, तो यही नाते हमहू तैयार होई गन। ना हो तो तुहू चलो दीदी तनी टहर घूम आओ। अरे भली भाई तुहू नाहीं सोचत तनिको भर कि जीजा साथे घूमे टहरे तो दुनिया वाले का कहिहैं, देखिहैं तो हो नाहीं कहा कि तू सुंदर लागत हू, बड़ी गजब लागत हू, एकदम कैटरीना कैफ लागत हू। हमें तो कब्बो नाहीं निहारे हो, और हमरे बहिनी बहुत गजब गजब निहारे हो। बताओ तो कौन चक्कर है हमरे बहिनी को, पता मन एकदम फिदा होई गया है। अरे ये दहिजरी पुतऊ, तू बताओ हमें कहाँ लेके जात हमरे बहिनिया के, बहिलाए फुसलाए के घुमावे? करे मोटकी, करे भैंसिया, तोरे बहिनिया से काव कहेन रे? तोरे बहिनिया से यह तो कहेन कि दीदी के अपने कह दे तैयार होइ जाए और चली हमरे लोग अयोध्या घूम आवा जा। केतना दिन होइगा अयोध्या नाहीं घूमा गए बा रे। और तो का मोटकी का चिल्लात है रे? हमेशा चिल्लात है, हमेशा सिर्फ दिमाग हमार खराब करत है रे मोटकी, काहे चिल्लात है? तोहन के सोचे रहेन है कि दुनो मिली के चलब घुमाई देब अयोध्या, नई गाड़ी लइके आए रहन, लेकिन तोहने जाओ अब काम दुनो मिली करो और कौनो तोहन के काम नाहीं रहि गए बा। अब हमहू जात हन अपने घर में सोवे, और दुनो मिली जाओ यहीं बर्तन धो और खाना बनाओ, बस यही खातिर तोहने हयो और कुछ नाहीं हो। अब हमार दिमाग तोहने कइ दियो खराब। अरे झिनकू बप्पा, सही में तो बुलेट गाड़ी लाए हो है। अरे हमें चलो तनी घुमाए दे, हमरे मुँह तनी गलती से निकल गया, हम जान नाहीं पाए तो हमसे का तना मुहात हो। ए झिनकू बप्पा, बड़ा नीक लागत है बुलेट के गड़िया, जो बैठ के बाद भू भू चलो, और नन्नी से भट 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 आवाज निकारत है। अरे मोहल्ला में मनई सब देखे लागत है कि बुलेट गड़िया से चल दियो तो एतना नीक लागत है बुलेट गड़िया। अरे हम भुलाए गए, नाहीं जानत रहन तू हमें एतना मुहात हो, हमरे खातिर लेके आए बुलेट गाड़ी हमें घुमावे खातिर। अरे चलो वही गलती से निकल गया, माफ कर दियो हमें, तनी चलो घुमाए लाओ। अब तोहने हमार दिमाग खराब कर दियो है, अब हमार दिमाग होइ गया खराब, अब हम जात हन सोवे। तोहने सोचन तोहन के चली घुमाए लाई अयोध्या, लेकिन तोहने कहूँ घूमे लायक नाहीं हो, सिर्फ तू परेशान किए हो बस। या देखो पीछे बुलेट गाड़ी लाए रहन, लेकिन तोहने हमार दिमाग खराब कर दियो। अब हम जात हन सोवे और हम एक कदम घर से नाहीं निकरब, ना तोहने घुमाइब ना कहूँ हम जाब। ओए मोटकी, जा जल्दी घर में खाना बनाए ले, ना तो अब्बे हमार दिमाग खराब होई, तो अब्बे तोका जौन मेर हम पीटब कि तहीं का जनबे। जा जल्दी खाना बनाओ, और हम जाई सोई खाना खाए के। आई रे मोरी मैया, तू तो एतना सुंदर बुलेट लेके आए, तू तो, ई तो हमार फेवरेटवा कलरवा हो, तू हमें एतना मोहात। अरे एक बारी झिनकू बप्पा घुमाई देते, पहाड़ हमार बहुत घूमे, मने मोहल्ला में घुमाई देते तनी भर, घुमाई देते तनी भर। अरे होइगा गलती होइगा, इतना सुंदर बुलेट, ए पहाड़ तो हम बैठ के जरूर घूमबे, तनी भर घुमाई दे झिनकू बप्पा तनी भर। ए मोटकी, अब ते हमार दिमाग ना खराब कर, जा जल्दी घर में खाना बनाओ और हमें जल्दी से खवाए दे। और ए साली जी, जाओ तुहू आपन चक्कर चक्कर हमें लेके जाता ना, तू गुस्साए जाता तनी तनी बात पे यहाँ। अरे वही माफ कर दो दीदी, कहे एक बार जी घुमाए दो जीजा, घुमाए दो हमें। अरे साली जी, तू इतना उदास ना हो दादा, तू एक दाई कहि दियो तो हम तुम्हें घुमाए दी चली बुलेट पे। अरे ई का पहिन के आए हो? जाओ तनी साड़ी वाड़ी नीक के पहिन आओ, तब तुम्हें लई चली घुमाए दी हो। तू काहे इतना उदास होती हो? अरे जीजा, तू का कहत है? ई तो हमार फेवरेट कलर सुटवा हुए, यही मारे हम लाल लाल सूट पहिन के तैयार होइ गए ना। ई तो हमार इतना फेवरेट कलर लाल लाल सूट है, बढ़िया लरी मोती जरा जरा है, एकदम से इतना सुंदर कलर सूट है। और तू कहत जाए का उतार के साड़ी पहिनिया? अरे हम देहातन थोड़ी ना होई जीजा, हम तो इतना नीक लागी थे, एकदम कैटरीना कैफ जस लागी थे। हम कहीं चलबे घूमे तो यही लाल लाल सूट पहिन के चलबे घूमे। अरे ओ साली जी, जातारू माई के दर्शन तू करे, काहे के लगलू तू साजे सवारे। हे हो जीजा, दिल बनी मंदिर के गेट पे जीजा, वीडियो बना के डालब नेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा। अरे काहे नाहीं हो साली जी? आज मानब ना राउर कहलका जीजा, सूट पहिन के तैयार बानी ललका जीजा। काहे के साली, घरही पे ला देहब हो, डेयरी मिल्क के हो चॉकलेट, दू पैकेट खिया देब हो। मानब ना हम चॉकलेट पे जीजा, चाउमीन और चाट के पालेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा। अरे का हो तू और बहिनी परेशान करत छेड़ा, तो चलो तनी घुमाए लाओ बुलेटवा पइया, तू परेशान करे में बाजा, चलो हे तनी चलो घुमाए लाओ, तनी भर खाती घुमाए लाओ। अरे चलो चलो बहिनी, चलो चलो दुनो जनी घूमी आवा जाए मोटू। अरे हमार मोटकी, काहे नाई रे, चल तोहन के घुमाए लाई अयोध्या के मेलवा, तोन्ने तो हम्मे खुश कइ दिहो रे। हमरे साली जी अइसन मेर गाना गाए दिन कि हमार मना ओना सब खुश होइ गए रे।